हाँ, सुखे बेटवा, डार। डार वार बढ़िया झलुआ ही डार के लहरा के झूला जाए। बस छेदी काका, जान लिए झलुआ परिन गा। रसरी बांध गए बा, अब यह पटरा लगाई दे, बस झलुआ तैयार बा अपने सबका। हाँ, तो उठाओ पटरवा लगाओ, काहे देर करत हइस? ए, रहि जा छेदी काका, 2 मिनट और रुका, काहे तू ज्यादा परेशान हुअत हा? अरे सुखवा, ई पटरवा मजबूत मजबूत बा? देख दाख के लाए रहिस कि ऐसे ले आए सारे सरा सुरा? नाहीं त पता चले बैठे के बाद घर दनी गिर जावा जाए। अरे नाही छेदी काका, अबहीं नवइ लकड़ी के पटरा आया। राम सुमेर खियाँ लइके आवत है, अबहीं कौन के आरा मशीन पर से। मउहा क पटरा आया, एकदम मजबूत बा, यहाँ पर चार मनई का 40 मनई बैठ जाबा, तब्बो न टूटे। अच्छा, अच्छा, तो ला, ला, बांध जल्दी फिर, झलुआ तैयार कर, झूला जाए। आहा, रहि जा काका, रहि जा। तू त मार उतलिया नहा झलुआ झूले के मारा। अरे छेदी काका, का तू झूठा ही पटरी पुटरा चक्कर में परा है भला? अरे, ई कौन मेहरारू आई बे, सुखवा आई गे? बड़की भौजी हुए हो छेदी काका, मोटका भौजी। अरे दुलहिन, ई कहाँ खटिया वटिया लइके तोहरे सब बहिरी आनी है? आम वाम रखावे जाती है का? नाही छेदी काका, आम कहाँ रखावे जाब हम? हमरे पेड़ में अब के अमवइ नहीं फरा बा, आ जवन फरा रहा सब तोड़ तार के अचार वचार बना लिहन कच्चे। अरे दुलहिन, तब का करे तोहरे सब ई खटिया वटिया लइके हियाँ बगिया में आइ टहरतिया है? अरे छेदी काका, ई खटिया वाला ही झलुआ डारे के ताई। ई पटरी पुटरा हटावा, ई खटिया के झलुआ डारा जाए ना। ए, पटरा, पटरा, कहाँ कहीं मनई मइहे वहाँ पर बैठी है। खटिया रहे, ये खटिया नहीं अपन ले आए हम। ये डारा झलुआ, यहाँ पे आराम से चार पांच मनई आराम से झूल सका थे। हाँ हो छेदी काका, सही कहते हैं बड़की भौजी, जान्या, वही खटिया वाला, वही झलुआ डारा जाए। वहाँ पे बढ़िया रहे बैठे के ताई, आराम रहे। बढ़िया आराम से पंगो मारत बने। हाँ, हाँ, लिया छेदी काका, लिया, यही खटिया के डारा झलुआ जाना, हमारा सब झूला जाए आज। हाँ, बुढ़ऊ दादा, डारा जल्दी झलुआ जाना, हमारा बहुत झलुआ झूला आस लागी बा। अच्छा, ठीक बा, लावा हो दुलहिन, लावा फिर खटिया के डारा जाए झलुआ, वो हमा का बा, खटिया तो बढ़िया ही रहे। हाँ, लिया छेदी काका, लिया डारा। हाँ, छेदी काका, अब झुलावा खूब तेज से पंगाई के, का खड़ा है तोहरे सब? सुखे भैया, पंगा मारा खूब तेज से, लहरा के झुलावा। हाँ, हाँ, रहि जा बड़की भौजी, पंगा मारा थई, काहे परेशान हुअतिया है? अरे दुलहिन, अब ऐसे खाली रूखा सूखा थोड़ा मजा आओ झलुआ झूले का, कुछ कजरी वजरी कढ़ावा, फिर हमरे सबके मौसम बने पंगा मारे के। अच्छा ठीक बा छेदी काका, कजरी गावत है हमरे सब, पंगावा तोहरे सब। एकदम लम्फाई के खूब तेज झुलावा है। हाँ, शुरू करा दुलहिन, हमरे सब शुरू करत है। हाँ दीदी, हाँ गावा कजरी तो हम तोहरे साथे पुरवाऊ। अरे झूलाई गया झलुआ कन्हैया धरैया चरा, अचरवा बीच लागई रे झालर मोतिया। झूलाई गया झलुआ कन्हैया धरैया चरा, अचरवा बीच लागई रे झालर मोतिया। हाँ, हाँ, दुलहिन, लहराए रहा, लहराए रहा। ओके बेटा, पंगाए रहा, पंगाए रहा, हम पाइक झुलाव दुलहिनिया का। हाँ, छेदी काका, हम मारत है, तू अपन वारी से पंगावा। झूलाई गया झलुआ कन्हैया धरैया चरा, अचरवा बीच लागई रे झालर मोतिया। कहो दुलहिन, नईन खटिया वाला आइ झलुआ डरवाई देहे, यहाँ बनवारी कुछ बोलिहे वलिहे तो ना? अरे छेदी काका, का बोलिहे, वह चुलबुला के बापा, वही कहाँ खेते खेत जोतवावे, यहाँ देखा थोड़ा आवता है कि क्या थोप झलुआ डारे है, झुला तोहरे सब झूठे परेशान है। झालर मोतिया। ए झालर मोतिया के नानी, करे मोटकी तई नईन खटिया वाला के हियाँ झलुआ डार के फूंकत हइस रे। अरे मोरी मैया, ये चुलबुला के बप्पा कहाँ से आके हियाँ फाटी परे? करे मोटकी, तोरे अक्को पैसा के दिमाग बा कि खाली भूसा ही भरा बा मुड़वा मा? बतावा भाई, 10-15 दिन नाय भवा, बजारे से नई खटिया लइके आयन, बिनवायन वका, तू लाइ के हियाँ वकै झलुआ डारे हा मटकऊ। अरे चुलबुला का पापा वो। हाँ, तै उतार झलुआ जल्दी से। महंगी खटिया लइके आयन, मटका फूंक डरउबे आ झलुआ टलुआ डारि के, 10 मनई के ही चढ़ाए के झुलावत या झलुआ। ए सारे सुखा, रे सारे बंद कर झलुआ सारे, नहीं तो अब्बे सारे यहीं गिरा गिरा बीसन लाठी मारत तोरी ऐसी तैसी। अरे भैया, हमें काहे डांटत हा? ई तो भौजी लाए रहन खटियावा घरा से, ये नहीं कहन कि डारा ये खटियावा के झलुआ। हाँ, तो सारे भौजी कहम जवन लाग हा ना सारे, कहत है सीधे उतार दिया ई खटिया हमार सारे, नहीं तो अब्बे तोका ही मारब। बुढ़ऊ सारे तो सुन लिया कान पर। रोका झलुआ सारे जल्दी। अरे रहि जा बनवारी बेटवा, रोकत हई, रोकत हई, अब सब इतना तेज फमगावा तो अब आराम से रुके, अब एक कच्चे कैसे रोक देई? अरे चुलबुला पप्पा, थोड़ी देर झूले ना देते झलुआ, अब का हियाँ रोजे थोड़ा झूला जाए? सावन के पहले झलुआ झूले आए हैं हम, हमार बहिनी केतना मनसान रहन, थोड़ी झूले ना देता और 10-5 मिनट। मटका 10 नहीं, 1 मिनट नहीं झूले के बा। सीधे खटिया खाली कराई। ना हम खेते से आए थके हारे, कहन लावा थोड़ी खटिया पलारी के आराम करी। हो देखा, ये रथई चारों बारी आगी बगारी के छुआरे पिछुआरे खटिया कहूँ पता ही ना लागे, हियाँ झलुआ डारे हम मटका। का सारे तैका सुनात नाहीं ना रे, बंद कर सारे झलुआ, रोक। अरे रोकत हई भैया, रोकत हई। हाँ, रोक बे सुखा, रोक, रोक। अरे छेदी काका, कैसे रोक दिए, ये इतना तेज झूलत बा? अरे मोरी भैया, अरे छेदी काका, का करकत बा हो? अरे पता ना का बे सुखा, हाँ, कुछ चरचरात तो बा। अरे मोरी माई, खटियावा तो ना टूटत बा? अरे मोरी माई हो, अरे ई का भवा रे सुखवा? अरे छेदी काका, भवा का, खटियावा टूट गया बनवारी का है। हे भगवान, जौने चीज के डर रहा, उहै होइ गा। हे भगवान, ई मोटकी नइन खटियावा फूंकि के रखि देस। अरे बड़ी माई हो, अरे चलो बुलावा के बापा, बचावा, उठावा हमरे सबका। अरे, अरे। रहि जा मटका, तुहका हम उठाउब ना, पहिले लतियाउब नीक के। नइन खटिया लाग जवन नास कइ देहिउ न मटका, रहि जा, तुहका हम नीक के सुधारी थी। अरे बनवारी बेटवा कहाँ है हो? अरे उठाई देते हो तनी, अरे राम हो, हथवा दबाई ठीक है बा। अरे बनवारी भैया बचावा, अरे बड़ी भैया हो। हाँ, रहि जा सारे, रहि जा, आवत है। परेशान ना हो, तोहरे सबका अब्बे प्रसाद दियत है। चार चार लात अब्बे जब परे सारे, सब तोहरे सबके दर्द दूर होइ जाए। अरे बनवारी भैया, ई का कहता है यार, लात वात ना मारा भैया रे यार, उठावे को उठावा, नहीं तो जा भैया अपने घरे। रहि जा, ए लिया। अरे बड़े भैया हो, अरे बनवारी बेटा, काहे मारे, का हो ये जना से? ये सारे बुढ़ाई ले, ये ले सारे सुखा। अरे बड़े भैया हो, अरे बनवारी भैया, अरे रामू काहे मारे का भैया?